2 रुपया काम होई के बा। ऐसे करे, चला हम तू बाँट ली जाए। तो आ कम बा, हम ना बाँटे, माथा ठीक है, हमारा इतना ढेर है। तोसे ज्यादा हमार बा। कहाँ है? हमहू वही। भुलाई से हम जाब बता देब कि तो जो ना हम हिस्सा दे अपने महुआ में। अरे बताया जिन भैया, अब जाए लागब ना, तोका उठा लेबा करब। एक ना उठाए, हमका बताए, हम रोज 2 दिन से लेट कइ देत है, दोपहर कइ देत है, तब महुआ बिन लइ जात हैं। कान का करत है। आ जाओ, इनके बताई थी हम। और शिवम भाई, कैसा बिना मारे बे? इतने देर से का करत रहा तू? अरे यार, घर बहुत काम रहत है। कौन काम रहत है? वो तो लड़के बच्चा हैं कि हागा शौचा होता है उनका। अरे यार, लड़के बच्चा ला ना, तू और ज्यादा बकवास करत है। का बकवास करत है? कौन काम है बताओ फिर? एक के भैंस है। हाँ। ओका कोयर डाले के होत है। हाँ। और गोबर बहारे के होत है ओके। और? और का, ओका नहवावे उहवावे के होत है। तो तब तो इतना लेट हो जात है। तो टाइम ना लागे यार। तो हमरे घरे ना बाटे, हमहू तो जल्दी से चलाई सब कुछ। हाँ, तोहरी खान ना कइ पावत होई तो। तोहरो जाति 2 दिन से लेट हो जात, सब महुआ गाँव वाले बिन लइ जात हैं। हमरे जाति कौन? तू लेट आउबे ना तो बिन ना लइ जाइए। आज 2 दिन से का पहिले आ जाता, बहुत गरमाता है। हाँ, देखत ना आया है, 10 बज के 12 मिनट हो गए बाटे। हाँ, तो का अबे ज्यादा समय थोड़ी होता है, महुआ पे बिछावा हुए, चल के बिन ले हुए। हाँ, बिछावा में सब बिन लइ गए हुई है, तोरे जाते रोज लेट होता है हमका। और एक चीज। हाँ, का? हमरे आजा बाबा कहे रहन पुराने जमाने में ना कि तीन चीज से बहुत दूर रहे के चाही। का? कहन चार कदम चोर से और 14 कदम होशियार से और 74 कदम जोन और 45 दूर रहे के चाही। मतलब? और तू, हाँ, ई तीनों चीज, तीनों गुण तोहरे अंदर है ना? हमरे कौन गुण बाटे? आए है ना भाई, का करे चलता है? का करते चलती मैं वो भी नहीं। हाथ क्या करके हम जाता है? भगेलू के? भगेलू के तो जान ले, ई पहिले होइ गया। तू ना चलता है? हमहू चलता ही। तो? और दूसरा जब जो ना महुआ बिन उन ले थी तो बाँटत की 10 ठे ज्यादा ना ले लेते हैं। तो बैठे रहबे, 10 ठे ज्यादा ना लेबे। कहाँ बैठा रही थी? बैठे तो रहा था ऐसे मतुआन। अच्छा ये बताओ, महुआ खड़ा हो बिना जात कि बैठ के? खड़ो एक बिना जात है, का बैठ के बिना जात है? तो ये तोहके पता ना, ना इतने दिन से महुआ बिना जाता, महुआ बैठ के बिना जात है, हैं? हाँ, आया बतावा, 10 महुआ इनसे ज्यादा ले ली थी, हम ज्यादा बिना तो ज्यादा ले। हाँ, तो दूसरे सही हो गया। और तीसरा जोन आटे, तोहका पिचाल करे से फुर्सत ना मिलत, कतो झंगरू घरे में, कतो मंगरू घरे में, कुल ऐसे घुसा रहा था पिचाल करे। नहीं, तू ना घुस रहा था। कहाँ, हम तो जोन है, उहे संझा सवेरे जाइत बस। उनकी मेहररू के लगे ना घुस रहा थे। उहे तो बताते, संझा सवेरे जाई थी। हाँ, संझा सवेरे जाई थे। आओ जल्दी चला, नहीं सब बिन ले जाइए, तो बैठा रहे यहीं। ठीक है, चला। और तू तो पिन्नी उन्नी ले आ यार। तू है, तू पन्नी ना ली ना? एक के मिली ही, रस्तों में उठा ली नहीं। लावा दे। या। एमे कौ महुआ है भाई? बत्ती तो छेद बा। हाँ यार, देखे ना, जल्दी जल्दी में भुलाए के घर तो हम उठाए लाई का। चला, हमरे के मिल ले, बाँट लीन जाए। फिर घपला करबे यार। निक्के बन में तो घपला ना होए, चला जल्दी। चला। इतना बड़ा है। का इतना भी ना मार दे, हाँ। का इतना धीमे धीमे चलता है? धीमे धीमे का चलते, मसा काट ले, देखा था इतना बड़ा बड़ा चकोट्टा पड़ गया हुआ, खजुआवत ही। मच्छरदानी ना लगाउत यार तू। सरियम कहाँ मच्छरदानी लागे? सरियम सोवत है बा तू। तो का करी, हमार भैंसिया के रहा डरात है। सही है, जैसे तो आप भैंस बाटे, तो तू बाटे भाई। तो उसे सही है, मैं भाई। चला तू जल्दी नहीं, बिन ले जाइए, भैंस भैंस करत रहे। ए, शिवम रुका। का वा? उ कहत ही, ऐसे करे, पिन्निये तू ले ले, का हमका दे दे। हमारा पन्नी में अपन निदा ही दे तू। हट जा, ले अपन पन्नी बिना ही में। बात ये सुन बे। हाँ, सुनावा। उ, तू आपे अलग बिना, हम आपे अलग बिना। ठीक है, तू अपन अलग, हम अपन अलग। हाँ, ठीक है। हमरे अगवा ना बिना। ये हमका के ढकेला था? तो हमरे अगवा का कर बिना। अच्छा। फिर हमरे आगे आए गया तू। कहे इतना ढकेलत बाटे, बिन ना सकता ढंग से। अच्छा रुका। हाँ, बताओ। वो कहत ही? हाँ। तोसे ज्यादा हम बिन ली नहीं। या। और क्या? हमका दे दो का ना सब। हम कुछ ना देब, अपन बीनब। का तो बताई कितना महंगा। यार, तब तो बिन उठा, अब का बिन जाए? आए? तब तो बिन उठा यार। हाँ। सब तोरे जाति भवा, सब बिन लइ गे यहाँ। हमरे जाति का भा है? पहले आए होते तो न बिन लइ लेते, थोड़ से महुआ बिने इतना में का होए, कै रुपये मिले? हाँ, तो 2 रुपये काम होइ गया बा। आया 2 रुपये काम होइ गया बा। ऐसे करे, चला हम तू बाँट ली जाए। तो आ कम बा, हम ना बाँटब, हमार सब ठीक है, हमार इतना ढेर है। तोसे ज्यादा हमार बा। कहाँ है? हमहू अही। का बा भैया? हिसवा हमरो लागे के चाही। केथा के हिस्सा? केथा के हिस्सा नाय, हिस्सा लागे के चाही। केथा का है? अरे यार, महुआ के पेड़ हमार यार, तू सब जने आया ही महुआ बिने। भैया, चार पाँचे महुआ बाटे बस, पाए हम बस। ई का बा? हैं? ओ भैया, हम दूसरे पेड़ बिन के लेके आ रहे। अरे, तो हम फोरी डाउब भाई, एक एक जने के जान ला, दिमाग ना खराब करया। हमरे के तो हिस्से न लागी, हम एको बिने ना ने। हैं? ई ना ला रहन पन्नी? नहीं भैया, पन्नी तो लेके आ रहे हैं, कतो लुकवा ले वहीं भैया। ना लुकवा, देख ले यार, कतो नहीं ले। ई का बा? का भाई, हैं? का भाई? कुछ ना, वो गोली आटे भैया। गोली आ? हाँ। गोली आई? हाँ। ओका हम पागल लागत ही, हैं? ना हे, हमका ना लागत है पागल। पहले कान पकड़, दोनों मिला पकड़ कान। ई बताओ, अब गलती करबे? हाँ भैया। अरे करबे? ना, ना भैया, अब ना करबे। काहे? हम ना करबे, या नहीं कहे हम चला आई तो और हम आई ना। पन्नी मुल्ला। भैया, मैं हम ले जाई पढ़े यार, कापी किताबी। बड़ा ही ज्यादा 6 महीना हमार देखा था लिखा है राशन, झूठ। भैया, उ दरअसल हम सब स्कूले से भाग के आई महुआ बिने ना। ओहो, तब तो चलता ही तोहका स्कूले में बताई तोहरे। मोर भैया ना रहा दे बतावे क्या? हाफ डे हो गया है, हाफ डे। अरे, चाहे हाफ डे हो, चाहे फाइव डे हो, ऐसी हमसे नहीं मतलब बा। नहीं भैया, आज 32 तारीख, आज हाफ डे हो गया है। के कही तोहका हमरे महुआ के पेड़वा तरावे के? घरा जात रहे, देखाई गई पेड़वा, हम कहे बिन ले, क्यों बिनत ना रहा। हाँ। हाँ। चला, सही काम करे, मान ला एक काम तो कुछ सही करे, इतना महुआ तो मिले हमका। यार भैया, दे दे, मलाई खाए के है। मलाई ना है भाई, रस मलाई खवाऊ भी, बताई देते हैं। यार, हमका चूरन लेके रहना है यार। चूरन ले ले, देखा था, रेखे मिटा दीना चाट चाट के। चाट चाट के नाई तो आज दू जने के लागत आ खोपड़ी सही नाई बा। ना भैया, माँ सही बा, नहीं बेकार है। हाँ, तो हियाँ से निकली जाई, पेड़ के जानता बहुत हरामी आदमी के यार। ई तो मान के चला, हमहू बस ऐसे चला आ रहे, हमार ना भाई। ले, वार देख ले, ले गए, उहो ना रहन। उल्लू बनाए देन यार हमका तो का। तब तोरे जाति भवा। चला, चली जाए। चला। हियाँ आवा हो। का भैया? कहाँ गए यार? गए रहे भैया महुआ बिने। महुआ बिने? हम तो गए रहे 4 बजे रतिया के बिन ला रहे। कब भाई? हम यार बताओ तो हम चलते यार। अच्छा भाई, तोका सबका बताओ। केकरे काम करे है भैया? भुलाई के। अरे यार, भुलाई के हम तो हमहू सबके घरे, तबे कम हुए ना पाए यार। अरे, जब हम बिन ला रहे तो का पउबे? बा जौन पैर इनके जाते चली गवा। अच्छा। जे यार मार के लेके चलो, उन्हों पीड़ ना रहन। तो ऐसे नहीं है यार तू सब। ये चाहे जौन करे चोहरा। भुलाई से हम जाब बता देब कि तो जौन हम हिस्सा दे अपने महुआ में। अरे बताया जिन भैया, अब जाए लागब ना, तोका उठा लेवा करब। एक ना उठाए, हमका बताए, हम चलबे। तोरा दोनों जने के बताऊ यार। कहो तीड़ी ये सपनो है, हमका उठा लेंगे। अरे मतलब सोवत रहबे, बुलाए लेब तोहका। अच्छा, ठीक है फिर। इनके पहले मिले सोवे भैंसी के तबेला में तो छुट्टी मिले तब वैसे। तू ज्यादा ना बोले, बता दे तू। हम ज्यादा ना बोलते, तोरे जाति में महुआ चली गया, मरबो बहन दो तीन तमाचा फोकट के। उ भैया चलते बुलाए ले अभी हम सब। ठीक है। अबे भैंसिया माँ लखत होई हमका। अच्छा, जा।